चला, अब ये तोहार काम नाहीं बाटइ। कहाँ भैया चली? चलो, तोका वृद्धाश्रम छोड़ देई। अरे बचवा, का करे हमका वृद्धाश्रम में ले चलते हैं भैया? यही तोहार काम नाहीं बाटइ। अरे हम पुरनिया मनई है भैया, केस काम नाहीं न रे, घरे बैठा रहब, मुहारक टाटी बंद रहब कम से कम। नाहीं, नाहीं, चल तोका वृद्धाश्रम छोड़ देई, अब दुनो प्राणी जात बाटी बम्बई। क्या बात है सर? दुनो प्राणी बम्बई जाता है? हाँ, हाँ, चला। अरे बचवा, बम्बई जाता है तो हमहू के लिया चला भैया। तोहार काम ना है, डिस्टर्ब करबा दुनो प्राणी के। अरे नाहीं बचवा, ऐसे जिन कहा भैया, हमहू के लिया चला बम्बई भैया, जाना। नाहीं, नाहीं, चलो तोका वृद्धाश्रम छोड़ देई। का करे बचवा, हमका वृद्धाश्रम लिया चलता है भैया? तुहूँ तो बाबू के लिया जाए वृद्धाश्रम छोड़ दे रहा। अरे नाहीं बचवा, ऐसे जिन कहा भैया। नाहीं, जाना है। नाहीं, चला, जैसे जैसे तू कहा वैसे वैसे महू करब। न मनबा? नाहीं, चला। अरे बम्बई लिया चला हमहू के भैया। नाहीं, वहीं चला तू। बुढ़वा कहाँ लवंडवा घसीट के ले जात है? देखी तो। चला जल्दी करा, गाड़ी बलाए है, आवत बा। अरे मोर भैया, जिन लिया चल भैया, हम वहीं जाने। नाहीं चला। अरे नाहीं भैया, जिन लिया चल। ए, कहाँ इनका लिया जाता है? भैया, इनका ले जाते वृद्धाश्रम छोड़े। का करे? का करे? और का? अरे आगे आगे दिखाए हैं तो पीछे पीछे न दिखाई इनका। का ये दिखाए हैं? अरे बाबू के लेके वृद्धाश्रम छोड़ आए रहने। मतलब ये बाबू के लिया गए रहन, वृद्धाश्रम छोड़ दे रहन, तोहूँ छोड़ देबे? हाँ भैया, दुनो प्राणी नौकरी लग बाटे, जाते बम्बई। तो बम्बई ना जा सकते न? नाहीं, ये का करे जइहों डिस्टर्ब करे खातिर? ये डिस्टर्ब करी ने? हाँ। जब तक तोका सब सेवे पखेवे के रहा, तोहार सब लालन पालन करे के रहा, तब तक ये दुनू प्राणी ना डिस्टर्ब है। ये ना डिस्टर्ब है ने? अब आज इनकर सेवा करे के तू ससुर डिस्टर्ब होता है दुनू प्राणी। तू ना बुढ़ाबा? काहे ना बुढ़ाबे? तू बुढ़ाबा ना? ते ए जौन अपने बाप के छोड़ आए रहेन, अब तू इनका ले जाता है छोड़े, तोहार लड़के हुई, तोहे ने छोड़िए ही वृद्धाश्रम में, उन्हन न डिस्टर्ब होइए। बात तो सही है। हैं? यही सोचे है तोरे खानदान में चलत रहा है हरदम, हरदम वैसे चलत रहा है। अच्छा ठीक बा, छोड़ा, जाए दे, चल। कहो काका, अपने बाप के वृद्धाश्रम ले जात रहा, ना समझा है कि हम अउ कब बुढ़ाब? अरे बचवा, नाई समझ पाए, गलती कई देहे, काउ करी? अब हमरे समझ में आवता। अब आगे आगे दिखाए जाबा, का था भाई समझ में आवता। अरे बचवा, ये समझ गए ना बने, अब तो हूँ यही समझ जे, यही समझ लिए कि हमहू बुढ़ाब इनकी के न्याय, ऐसे ना रहबा सब दिन। ठीक भाई। बिहान के लड़किया बच्चा होइहैं, उन्हन सयान होइहैं, बुढ़ाबा, तो इहे तोहरे साथे करिहैं, देखिहैं तू। बात सही कहत है। सही कहत है। लिया जा जल्दी घरे में, और बम्बई जा, बम्बई लिया जाए नहीं। ठीक भैया, ठीक।